गरम है। हाँ, वाह, ठीक है। चली, कौन किनारा समकियाई देई? बैठे रहे थोड़ो पूर लागी दादा। करब तो अटतै नाहीं है, ना करब तो कहाँ सटी। ओ भइया, अब्बे थोड़ी देर बाद एक लोटा पानी और गुड़ लिहा आयो खेते में। ओ रितेशवा, शैलेशवा रे, लिहा आयो। बहुत गलत किहिन ही, एका जान लियो, बहुत गलत किहिन ही भाई। यह मेर तो कहे के ना चाहिए उनका, जौन मेर तुहका कहि दिहिन। हाँ, मनई में नाई है भाई। हमके जवन जवन बात कहिन ही, तुसे का बताई, का बताई तुसे? अरे मनई कोई कुछ कहत है तो सोचत विचारत है, ऐसे कस के कह दिहिन दादा। हाँ, आज तक दादा कोही केरम कोई कह नाई सकत है कि चैतराम दुल्हनियो गई हैं, जिनकन महतारी कोही केरम गई है, कुछ किहिन। 2 दिन होइ गए जीजी, हम खाना नहीं खावा, 2 दिन होइ गए। हाय राम हो। 2 दिन से हमरे ऊपर जवन दुख बीतत है, तुसे का बताई। तनिको हम नहीं सोचिन कि हम इनका ई मेर के कहित है, लगाइत है, इनके ऊपर का बीती। साग तो तू खोटतै नहीं, बथुई तो तू खोटतै नहीं, कोही केरम ई गलत कहिन ही। चैतराम दुलहिन हो, तू तनिको बेजार ना हुओ, कहिन ही गलत कहिन ही। हाँ। जौने लग निकरी थे, वही लग मनई कहत है कि बहिनी तू का अस न करे के चाही, फलाने अस तू का कहत रहे, धमाके तू का अस कहत रहे। हो जीजी, तुसे का बताई? हाय राम हो। आज तक कोही केरम यहाँ कब्बो एक पाती नहीं तूरेन हम, नहीं खोटेन, लेकिन हमका लगाइन, हमका लगाई दीन कि धनिया के पाती और लहसुन के पाती हमसे चोराई ले गई। आवे दियो, जेठ का तोहरे आवे दियो, मालिक से कहब कि जाओ उनसे पूछो जाए, कवन मुँह लइके वे तुहका चोरी लगाइन दादा। ओ हमार जिज्जी, अब हम का करी, कहाँ जाई बताओ, कौन मेर मुँह देखाई? जिंदगी भर जौन अपना किहिन, कोई केरम लकड़ी चोराइन, कोई केरम अमरूद चोराइन, कोई केरम नेबुआ चोराइन, वैसे तुहका लगाई दी। कहूँ गए होइहैं अगर बारात और रात, और नीक नीक बगिया में कोई बारात रोकवाए दिहिस होय, स्कूली में बारात रोकवाए दिहिस होय, आसपास हेरि के 4-4 किलो आम तूर लाया है वह गर्मी महीना में। जस अपना रहे वैसे दूसरे कहत है, दयू पकड़, यह मेर मनई दादा। हाँ, वह तुहका कहिन, हम सुना हमका बहुत दुख भा ओ चैतराम दुल्हन। आज नहीं आए हैं, अतना दिन आए होई का, तू सब हमका शुरुए से जाने थी, कब्बो है मेरा हमार स्वभाव रहा, तो कसके कह दीन हमका, कसके कह दीन? अरे अब का बताई दादा? तुसे का बताई ओ हमार जिज्जी? ओ चैतराम दुल्हन, काहे बेजार हुआ थी? काहे बेजार हुआ थी? वही कहिन उनके मुँह मा केरवा परी। आपन दुख कैसे कही, कैसे कही? उनका जनता है, वे पिए परा रहत है। ई तो उनका पूछे के चाही, उनका उठ के जाए के चाही, कहे के चाही, "हमरे मेहरू काहे तू ई मेर धुआं लगाए हो?" तो वे कौनो लायक रही नहीं के, वे खाली दारू शराब पिए, खाली घूमे इधर उधर लोटे। लड़िका जब से सुनिस जिज्जी बहुत रिसियान, बहुत रिसियान हमसे। कहेस कि अम्मा हो तू रोऊ ना, चिंता ना करो, हम देखो इनका मजा चिखाई। तो हम कहा वो हमार बच्चा, वो गाँव का आए दादा आए, तू कुछ उनका कहेउ ना। ई कहो रोके रह गए, नहीं तो ये उनके मूड़ फोड़ डरते झिनकन हमरे, मूड़ फोड़ डरते। आज तक कब्बो जेठ तोहरा तोका कुछ आधी बात नहीं कहिन। गलत कही तो कहो, कहिन कब्बो, कब्बो कहिन? अम्मा! का भाई भैया? ओ अम्मा, तू यहाँ का करतू बैठी बताओ? ए मोर बहिनी, ये काहे मुड़वा छिलाए दीन दादा? हाँ, तू तो टकला होई गयो। इनके मूड़े में जुआं पड़ गए, पता नहीं कहाँ से जुआं ले आए। वह हम इनसे कहा कि जाओ भैया बनवाए लियो, नहीं तो बहुत होई जाई। का भा, का भा? ओ भैया, तोरे जुआं पड़ी गा। हाय राम हो। ए बड़की, मैं झूठे कहत ही, ये झूठे कहत ही, ये सब नहीं भा। कोई ना कोई गाँव मरिन जाते हैं, इसलिए हम मूड़ बनवा दिया। ये नहीं कहा जाता है, देखो, सुनी लियो, सुनी लियो, ये मरी काटा कुछ ना कुछ ऐसे बोला करी। काहे ये मेरे के बात करती तू, बेइज्जती काहे करती हूँ? हाँ, मैं बताओ तो जुआं परि गा रहा, जुआं वो नहीं परि गा रहा बड़की अम्मा। जनता है शायद कोई ना कोई निपटिन जात है। हाँ, मैं बनवावे पर जात है वही। या काम करो, तोरा महतारी बेजार बहुत ही, ऐसे चले जाओ, हम यही ठिन बैठियन। और जाओ बलाए लाऊ जाए बड़किया दादक। हाँ, बड़किया दादक अपने बलाए लाऊ, हम उनसे तई पूछ लेई कि काहे कहिन तोहरे महतारी के ही मेर हुए। जाओ, हे लागे बलाए लेके आओ। तू पूछ लियो। हाँ जिज्जी, हे भैया चले जाओ, बलाए लाओ। हाँ, बड़की अम्मा के बताए दियो कि ये बलावत ही। हमरे सामने एक बाजी वे कह दिए, हाँ, हम सुन लेई, इधर उधर परपंच करते तई हम उनसे पूछ लेई जिज्जी कि हम कब गए ना तोहरे खेते में लहसुनी पाती और धनिया पाती खोटे। हाँ, जाई थे खेते हुई है। बलाए लाए बड़की अम्मा, उनसे तुहिन पूछो। दुखी ना हो चैतराम दुल्हन, का जान लियो। आवे दियो, अब्बे हम उनसे पूछी थे। आवे तो दियो, आवे दियो। जाओ यही लगे चले जाओ झिनकन, जाओ यही लगे चले जाओ, बलाए लाओ। हाँ, हाँ, जाई थे। जाइत है, इलाके बुला लेके आइत है। हाँ, जाइत है। ए दादा, दादा, हमार बात सुनो, हमार बात सुनो पहले तू, हमार बात सुनो। ए दादा, हमार बात सुनो। ये गोड़ा बंद कर दो, पहले बात सुन लियो। चलो, वहाँ हमार वो बड़की अम्मा बुलाई नहीं, हमार अम्मा बुलाई। अरे जाओ तू, हम आपन काम करी से ये खेते में, हम कोई मामला नहीं करी से, कोई ना भैया। फर्जी बात हमसे केहू ना। हाँ। एक बात जान लो दादा, तू बहुत कुछ कह चुके हो, एक बात जान लो, हैं? जब देखो तब तू खाली हमरे घर भरे पीछे पड़े रहत हो, काहे पड़े रहत हो? हैं? कब्बो हमरे अम्मा के पीछे पड़े रहत हो, कब्बो हमरे बप्पा के पीछे पड़े रहत हो, कब्बो हमरे पीछे पड़े रहत हो। बताओ कि काहे तू हमरे पीछे पड़े रहत हो? एक बात जान लो दादा, आज ढेला भाई मारा बार मानब ना। अरे हम कहीं टाइम कोई नाव नाई लिहन है और चले जावत है इनसे। हाँ। तू हमरे अम्मा का कहे हुआ? चलो हुआ बड़की अम्मा बुलाई नहीं, चलो। हम कैसे कहा? कब कहा? चलो हमरे अम्मा के मुँह पर कहो, जौन कहे हो तू पूरा गाँव परपंच करत हो, चलो हमरे अम्मा के सामने कहो। तोहार महतारी आई है और खेते गई रहा, खेते गई रहा। और यह लहसुन लाग है मेरे, देख लो, या लहसुन के पाती खोट लई गई तोहरे महतारी। अपने घर पर नोच नोच खाए हो हमार से, मगर बात बताओ तो यह नोचा है, वह नोचा है, ये हमार से खोटी नहीं। वो किहा है हमरे साथे तो कहा है। दादा हो, बहुत अति ना करो, बहुत झूठ ना बोले, एक बात जान लो, बहुत पछताबो भाई तू। अब्बे बहुत पछताबो, फर्जी बात करी हो तो एका जान लियो। हाँ। जवन किहिन तवन कहा, और परसैधे कहा है, चिल्लाए चिल्लाए कहा है, आड़े नाई कहा। तू काहे कहे हो, पहले बताऊ, पूरे गाँव में परपंच की हो, काहे की हो? ये जानते कि कोई कुछ जानी ना, जैसे मिला है रास्ता में तैसे आए कहीं नहीं। अरे उनके फलाने के दुल्हन और फलाने महतारी, तू हमार नाव ले ले कहे हो, नहीं कहे हो, बताऊ। खेते पाते गयू रहा तू, तू का नहीं, नहीं खेते पाते जाए कही, कवन जरूरत रहा हमरे मा धनिया खोटे, हमरे मा लहसुन पाती खोटे, कवन जरूरत रहा? हमसे मांग लेती। हाँ, कोनो कोनो मेहरबान का आदत होती, लपते चोराई धई ले, लपते चोराई धई ले। काहे करत रही? काहे करत रही? ए दादा, एक बात जान लियो, बहुत होइगा तोहार, बहुत होइगा। हम कहते दादा, अब तुको बाहर मार देबे, एक्के चोप, एक्के जान लियो, हाँ। कि तो चलो, हे के चलो। जाओ, बताई दियो कि ना आई भाई। ऐसे मेहरबान बुलाए, खिलावन नहीं जात। चुप चले जाते। हम कहते गोड़ा बंद करो, मार दे बब्बा। हाँ, ये लगे चलो। चलो बड़की अम्मा बुलाइन ही, चलो हमार अम्मा बुलाइन ही, तोहरे अम्मा का कही, का कही तोहरे बड़की अम्मा? अब्बा ये दादा है, कम से कम 8-10 ठो मारा भाई। गोड़े लायक रहबो न कि तो चुप्पे चले चले हो। अरे दादा, ए, न मानी हो, न मानी हो तू, न मानी हो क्या? काहे मानी हो? आओ मारो, आओ, आओ मारो।